डर लड़की पटाने से नहीं लगता साहब, डर तो इस बात से लगता है अगर पट गई तो रिचार्ज कहाँ से करवाएंगे? अरे हम तो सिगरेट भी नहीं पीते थे और आज दारू पी रहे हैं। अच्छा मेरे भाई। और मैडम तेरे जाने की वजह से बस दारू पी पी के जी रहे हैं। मर के भी मुझे अब चैन नहीं आएगा, दाग बेवफा। गेहूं काटवा वाली। जेब में फूटी कौड़ी नहीं, ना 5 रुपया ना 10 रुपया, और कल है बर्थडे। आज हम नहैले बाड़ी शैम्पू से, आज हम नहैले बाड़ी शैम्पू से, आवत होइहैं राजा हमार टेम्पू से। जब से तहार सूरतिया देखले बानी, तब से दिन रात तोहरे बारे में सोचा तानी। हगहू ना जाला का करेजा? यार गज्जू, पता नहीं लोग ये क्यों बोलते रहते हैं कि गज्जू तोतला है, गज्जू तोतला है। झूठ बोलते हैं साले, जलते हैं मुझसे। तुझे क्या हुआ? कुछ नहीं, कुछ नहीं।